अबहिन हमार दुनो बिटिया सूती हिन, चैन के नींद लिया थिन हमार चंपा बसंती। का करी, जगाई कि ना जगाई? लाओ जगाई दी, नाहीं तो खराई रही हो जाई तो हम उड़ उड़ पिराए लगे हमरे बच्चा लोग के। हाँ, लाओ जगाई दी, अपन दतुन कुल्ला कइला, चाय पानी अपन पी लिया। बहिनी, ये चंपा बसंती, ये बहिनी चंपा बसंती, हे बहिनी बसंती, उठो, देखो जोर है या मिनी, ये हमार बच्चा। उठो, हे बहिनी बसंती, उठो। का अम्मा सुबेरे सुबेरे दिमाग खराब करत हियो? आए चाहे पतोहन के, तो आए हमन के जगावे कि ना जाए पतोहन के जगाए के चूल्हा चौका संभारे उठ के। का करब ही लगे उठ के, बताओ का करी? हाँ अम्मा, जा अपने पतोहन के जगा दो, तीनों जन के, जा। घोड़ा बैठ के सूती हुई हैं, जा जगाए दो, चाय पानी बनवाए दियो और नाश्ता में कुछ पकौड़ी फुलौड़ी बनवाए दियो। तब अब्बा हमरे सब उठा, तब खा पियब। जाओ जगा दो, जाओ। अबे सूते दो हमन के। हाँ अम्मा, भौजी से कह दो कि पकौड़ी उकौड़ी बना दिया चाय संगरी। निछान चाह दे दी है, ना ओकर साथे नमकीन, ना गुल्ला, ना रोटी, ना पकौड़ी सकौड़ी, कुछ छुच्छे चाह दे दी है। बस एक कुल्ला चाह दे दी, वहाँ पी के रहो। हाँ, खाली पेटा चाह पी ले, बिना कुछ खाए पिए, वो निछान चाय। गैस बना लिया था, दिन भर इन परेशान रही था हम। ठीक बा चंपा बसंती बहिनी, सो जाओ, तोहरे लोग सो जाओ, दिन भर थकी जालू। अब बनवा बनवा दे चाय पकौड़ी उकौड़ी, तब ही लगे उठ जाए, उठ के खाए पी लियो। जाई देखी हलवाई लोग के बीच के पड़ी हैं कि जागी ही ना, उन्हों सबके जगावे पड़ा था रोज रोज। चाहवा छाना हो ललका, ठंडात बाटे। जिज्जी, अभी केहू जागले ना है तो केकरे खातिर चाहवा छानी? अरे ललका, जे ना जागवा तेका सूते दियो, और जे जागा था तेका खातिर छान दियो। हमरे सब तो जगले है। लाओ आपन हमार छान दियो, और दखिनहियो जगा के दे दो, उहो पी ले। ओकर तबीयत नाहीं ठीक है, नाहीं खराई उराई हो जाए तो और हालत खराब हो जाए बेचारी के। ठीक है जिज्जी, चाहवा छान देई था, और दखिनहियो जगा देई था। ये दखिनहा, दखिनहा हो, उठो, एक कुल्ला चाहवा पी लियो, नाहीं खराई उराई हो जाए ना तो और तबीयत खराब हो जाए। उठो दखिनहा। अरे ललका जिज्जी, अपने बड़की जिज्जी पी लियो, हम ना पीबे, हमार ना इच्छा कहा था, जरा हमार बहुत मचला था, ऐसे लागत है उल्टी हो जाई अब्बा। अरे दखिनहा, नाहीं कुछ खाबू पीबू तो औरो तबीयत खराब हो जाई। जनबे करत या घर में केहू कुछ हो जात तबीयत खराब, तो कहा तुम सब जने की नखरा करत ही ना। तो उठ जाओ बहिनी, खाए पी लो, अपन ध्यान दो। उठो, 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 चाय पानी पियो। अरे ए हलवाइयन के बिटिया रे, उठो, सवेर होई गए, सात घड़ी भर परी रहथिन माई लोग। जब जनिए घाम होई गए, सबके घरे चाय नाश्ता होई गए, तो हमरे घरे सवेर हुआ था माई लोग के। अरे हलवाइयन के बिटिया रे, उठो। उठ गई बड़की जिज्जी, देखो अपने लोग के सुबेरे सुबेरे प्रसाद मिला था। अरे ये बूढ़ा बिना जाने बूझे कुछ भी बोलत रहथिन। यहाँ हमरे सब उठ के कुल काम भी करी हन, चाहो नाश्ता होई गया। अब अन्हे लागत है कि हमरे सब अबिन सुतले हन। ये पूछे बोलत रहथिन टर्र टर्र। होई बोले दियो, हगन और करो बूढ़ा के बाती के, ध्यान ना दिया करो। जैसे उनके बिटिया है सात घड़ी बस सुती रहथिन, वैसे हमन के जाना थिन मन। अरे एक दाई दू दाई का जगाए दीन, वह बात पकड़े रहथिन कि बिना हमरे जगाए उठती नाई। अरे बुढ़ंचा जौन बात पकड़ लेतिन, वह दो दे रहथिन, दो दे रहथिन। अरे दादा रे दादा, हमरे जगावे से पहले हलुएन के बिटिया उठ के बैठिन दादा। अरे उठ के बैठले नाई, चाहो नाश्ता कुल तैयार कर दिए हैं। बोले के कोनो मौके नहीं देथिन दादा कि इन्हन से लड़ी हम। आओ सासू अम्मा, आओ, चाह होई गया, अब पकौड़ी भी छाना बाटे पियाजी के। आओ गरम गरम पकौड़ी और चाय खाए पी लो, आओ सासू अम्मा, आओ। अरे हलवाई लोग के बिटिया, ई लगवा चाय पानी जब बना दिए हो तो कम से कम जगावे तो चाही। मानो हमार बिटिया सूती ही ना, या हमार बिटिया सूती ही ना, खराई उराई होई जगह कम से कम चाय पानी तो पूछ लेवे चाही। लेकिन अपनहिन तोहरे सब जनी परेशान रहत हू। अब ना आइत तो सब जनी खा पी के टन्न रहत हू। हमरे चाहे खाई चाहे ना खाई। ई बुढ़िया ना कोर हेरेली हमेशा कोर लड़े खाती। ना यह विधे छुट्टी दी, ना विधे छुट्टी दी बुढ़िया। बनाए के खाई तो यह विधे लड़ी है, और ना बनाए के धरो तो वह विधे लड़ी है। ये हुसदारो भी तक पई है। इनके सवेरे अभी तक नहीं खा का? जेठान दोनों बैठ के बनावे पोवे और ये खटिया पे चढ़ के लेटी रहे। अरे कुल हमरे घर पतोहिया शर्म हया बेच ढारे हैं। कौनन के कौनो डरे नाई है। सोई नाई हन बूढ़ा, जागत है हमहूँ। जागत हूँ घुघटारो, तब तो खटिया पकड़ के चिपकी हियो। मने सास आए खड़ी ही, कौनो कदरे नाई है, कौनो इज्जतिये नाई है कि सासो की जेठो की जेठानो की का हुए। अपने सब जनी माई बनी रहत ही ने। तू कौनो काम नाई बाटे, लेटी हूँ, हाँ? जाती नहीं गई, एक सानी उनी चला दियो, गोबर ओबर निकाल दे, पाथस दियो। जा, उठो, जाओ, झाड़ू उड़ू लगाओ, जा। अरे राम रे राम, उठा लो दादा, उठा लो, उठा लो भगवान। हमें नाई भगवान, हमरे ही बुढ़िया को उठा लियो। बह बोला थी, बह बोला थी, सुबेरे से उठ के टर, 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 टर करत रहा थी, मुँह नाई पिरा था। बोल बोल के और हमार तबीयत खराब कर देती बुढ़ंची। बूढ़ा जौन करे खोज देन अब्बा हम कइ लेब, अब दखिनहिया के लेटे दो, ओकर तबीयत ना ठीक है, ओका आराम करे दो आज। सुख रोगवा पकड़ लिए वही सुख रोगवा। हाँ, हाँ, बूढ़ा बोलबू काहे नहीं, बड़ा सुख बाटे यहाँ घर में, जौन सबका सुख रोगवे पकड़ी। उर्दे के दोनों, दोनों तीनों टाइम हुरत ही ने, बीमार होई गए ही ने, ना खात पियत रहत ही, तो ने फैजवा माई पकड़े रहत ही ने, सुख रोगवा पकड़े है। अरे जितने हमरे घर में सुख बा तोहरे पचन के, उतने तोहरे पचन के हैजा माई पकड़े रही है। अब अब माई भग घरे में जाए, हमें का करे बाटे। नाश्ता होई गया, अपने बेटियन के जगा दी, बुला दी, उन्हें सब खाए ले, इन पचन के जौन मन करे तौन करे, हमें नहीं कुछ मतलब बा। ए चंपा बसंतिया, चंपवा, हे बसंतिया, अरे उठ जाओ, होई गया चाहवा नाश्ता, आए कइ लियो। होई गया चाय नाश्ता? हाँ बहिनी चंपा बसंती, होइ गया चाय पकौड़ी, अपन खाए पी लियो, ओकरे बाद जौन करे खाए तौन करो तोहरे लोग जाए के। ठीक है अम्मा। अरे उठबू हो, छोड़बू खटिया कि नाई? उठो, बैठे दो हमरे दुनो बिटियन के, चाय नाश्ता करे दो हमरे बिटियन के। उठो, उठो यहाँ से, जाओ बैठो हर। उठ जाओ दखिनहा, उठ जा। ऐसे समरवन के लेटी रहबू, दखिनवन के खुरकी ऐसे। उठ जा। कि लेटी कैसे बाटी ने। जाओ, जाओ, अपने कमरा में सोए बैठ जाओ, जाओ। अब खड़ी रहबू यही मुँह के समनवा हमरे। अरे जाओ, चाय पकौड़ी लेके आओ, जाओ। मुँह बनाए ही, जैसे लागत है कितना बीमार ही ना। बूढ़ा चला करी था, करा करी था, तही से नाई मालूम हुआ था कि हमार तबीयत खराब है। लेकिन हम ही जाने थे कि हमार कितना हालत खराब बा। हमार तबीयत बहुत ज्यादा खराब बा, त ई नाई है, पर हमरे चक्कर आवत है बहुत कस के। लेकिन तुमसे का कही था, हम तो कुछ समझ हुआ नहीं, खाली अपने बिटियन के समझे लू, पतोहन के कुछ समझबे नहीं करे लू, दुख दुखवास। तो ज्यादा बोलो ना बूढ़ा, पलेटवन पकौड़िया पकड़ाए से तोहरे चक्कर आवत है, इतना बोले तो चपर चपर तब ना चक्कर आवत हो तोहरे। हमरे सब नखड़ाई है ये हन, तबो तो उठ के कमवा करी था हमरे, और तोहरे सब सुत के उठ के आए ही अभी के, और आज नौटंकी करे थियो। बनाए के खाई दियो, अब वो परोस के दियो। अरे लइके तनी में खा नहीं पावत हो, लइके खाई लो, केहू नहीं दे गई। लेकिन आज छुच्छे पेट ऐसे ना जाए सुते। अब बैठो, चाय नाश्ता कर लियो, खाई पी लो, तनी में आराम हो जाए, तब लेके दे तुम्हें बंगलिया की है ना खाया। आओ खाई पी लो, आओ। आओ यहाँ आवा। ठीक है ललका जीजी, लाओ जीजी लाओ, यहाँ ये न करो। लाओ दे दी प्लेट में निकाल के रखी नहीं है, पकौड़िया खा ले, चाहवा पी ले। नाही ललका जीजी नाही, पकौड़ी उकौड़ी खाए के नाही इच्छा करत है। खाली एक कुल्ला चाय दे दो बस। ठीक है दखिनहा, जौन मन मांगत है तौने खाओ, जबरदस्ती नाही करब। मोटकी, ये झिनकुआ क अम्मा। लियो, झिनकुआ के बापो आई गए, टेम्पू धवाई के। अब नहाए धोए मन हो, चाय नाश्ता कर लिया। झिनकुआ के महतारिया, देख तोरे मनपसंद के चीज लइके आ हन। कलिया ते कहत रहे ना कि हमार बहुत मन करत है मछरी खाए के, तो देख, देख एकदम ताजा ताजा मछरी लइके आ हन। अरे दादा रे दादा, हमार तो खुशी ठिकाने नहीं बाटे। हमरे तो विश्वासे नहीं हुआ था कि झिनकू के बप्पा जवन हम मुँह से निकाले थे तवन हाजिर कर दिया था तुरंते। हमार झिनकू के बप्पा सुधर गया दादा, तो जाना दुनिया पूरा सुधर गया। करे बनवरिया, तोका कलिया कहे रहन कि 2 महीना होई गया बच्चा कुछ खाए न चख चटकार, जाके मुर्गा ले आओ। तब ते का कहे कि पैसा नाई है अम्मा, पैसा होई तब ले आए। अब देखो, कल मटका तुमसे मछली खाए कहिन, आज तू हाजिर कर दिहो। अब कहाँ से पैसा आई गया हो बनवारी? अरे अम्मा, सही में तोर कसम खाई था, कल एक्को पैसा नाई रहा, नाई तो लइके आए हुई। गए रहन टेम्पू धोवावे, सवारी मिल गए, वही पैसा मिल गए। और देखेन हुई ताजा ताजा मछरी, तो कहन लाओ लइ लिए। आज मछरी खा रहे अम्मा, और बिहान हम मुर्गा ले आए तोरे खातिर। अरे दहिजर को पुताऊ, मेहरिया जौन कही तौने तो करबो, नाई तो कूटा जाबो कूटा। दहिजर को पूते नहीं तो मेहरारू कही तो मछरी ले आए, और महतारी कहा थी मुर्गा ले आओ बाऊ, जाओ, इतना दिन से 2 महीना हो गया, सावन लागल नाई खाएन चौक चटकार, तो उ नाई ना सूझा। अरे अम्मा, अब वह बनवारी भैया भैया नाई हो, मेहरी गुलाम हो गया है मेहरी के, तो जौन मेहरिया कही तौने करी है, तोहार वाली थोड़े न करी है। सही कहा तू बहिनी, सही। का जानी कौन जड़ी बूटी मोटकी सुंघा दी हमरे बेटउआ के कि अपने अंगुरी पे नचावत ही, नाई तो जौन बनवारी हम कहत रहन, वह बनवारी करत रहन, अपने मन के कौनो चीज नाई करत रहन। लेकिन ई मोटकी, अरे मोटकी अपने दुनो देवरानियन के सुंघाए बा और इहू के सुंघाए दिहे बा। का बताई ई सास नंद के, एकदम से जीव हमार कचुआए दिहे ही। जब देखो तब हमरे झिनकू का बप्पा के हुसते रहत ही न हुसते। झिनकू के बप्पा के देखात नाई है कि हमार मेहररुआ केतना हमरे घर के लिए करत ही, वही सब में जानत मानत है। और हमार सकलिया मर थबड़वा देख के नाई, हमार करतूतिया देख के हमें मानत मोहात है। लेकिन बूढ़ा, बूढ़ा हरदम कहत रहत हिन कि जड़ी बूटी सुंघा दी, जड़ी बूटी सुंघा दी। मने भैया बाबू लोग, आपे लोग बताओ कि हम आप लोग के क्यों नहीं टोटकही लागी था? बूढ़ा का आदत हुआ आदत है, कबो देख सुझावे नहीं करती कि बेटा बापा तो खुश रहे। जब देखो तब झगड़ा बझा रहत, जब देखो तब। अच्छा ललका जिज्जी, ई कुल से तो और हमार तबियत खराब हो गया। रोज रोज के संझा सुबेरे करकच कोनो दिन बिस्सा आई जाए। दू ठो अंग्रेजन चंडे दिन भतरा काटी है, पता नहीं कब अपने अपने घर आ जाई है कि शांति मिली हमन के। अम्मा ते काहे हरदम हमें सुनावेले, मेहरी गुलाम, मेहरी गुलाम, मेहरी वाली करत है, का मेहरी वाली करी था? अरे मोटकी कलिया कहे रहे कि मछरी खाओ, मछरी खाए के मन करत था, तो आज सामानवा परी गए तो लइ लिहन। कहत है ना कि सजवा भर में नाई तो बिहान ले आई मुर्गा, काहे इतना करकच करे है? नाई, नाई बनवारी बेटवा, नाई बोलब तू, दादा, नाई बोलब, नाई बोलब मेहरी गुलाम तू है, तू हइये नाई हो जोरू के गुलाम, तू बहुत नीक हो, महतारी वाली तू करत हो, मेहरी जौन मांगा है तौन खियाओ, महतारी जौन कहे तौन न खियाओ, महतारी के लायक। बड़ा नीक करत हो हमार बाबू, तू बहुत नीक करत। हे झिनकुआ क अम्मा, यह मछरी धई देत है, मन कहा बनाओ, मन कहा फेंक दियो, दिमाग खराब होइ जात है। और जल्दी से तैयार होइ जा, चले के बना सवारी भरे, तहीं चला दे तबे सवारी मिले नहीं, नहीं तो ना मिले नहीं। और चल जल्दी से तैयार हो, चल। तब झिनकू के बप्पा, हमहू जब जाब तो के काटी बनाई मछरी? दखिनहियो के तबियत खराब बा, उह काटे ली, उह बनावे ली, और ललका कइबे नहीं करत मछरी कुछरी बनावे। तो जब हम चली जाब तो के बनाई मछरिया? अरे तो घर में केहू के तबियत खराब हो जाए तो का मुंह में जूठ नहीं लागी केहू के? खाली सब खाए के जानत है कि खाली बोले आवत है, बोले सुनावे आवत है? हे चंपवा बसंतिया, या मछरी लाए खूब बढ़िया से काट धोए के, बढ़िया से मसाला वसाला पीस के बनाओ। हमरे सब बनाई? काहे नाहीं बनाए सकतू? खाली खाए भर जाने लियो कि खाली झगड़ा लगावे के जानत हियो? और बढ़िया चटक के बनाए के रखे रहो। दखिनहिया के तबियत खराब बा और तोहार भौजी जाती हमरे संघरी, और ललका के तो अइबे नहीं करत कटही बनावे के। तो के बनाए? इतना महंग के मछरी लेके आ, मोबाइल इन बड़ा के बनावे के कह दियन तो जब देखो तब झगड़ा लगावत रहत हिन। इधरे दोनों मिले हो जौन माइक भड़कावत रहत हिन हमेशा हमरे खिलाफ। बस तोहरे पतिन और दो चार दिन के मेहमान ही हो, ओकरे बाद ले चली तोहरे पतिन के घरे, तोहरे पतिन के छोड़ के आई था। मोटकी जल्दी से तैयार हो जा, चल लेट हुआ था। अरे बड़े जनी, चाय नाश्ता तो कर लियो, बल्कि जो नहीं करे ननहू कर लियो। का बैठ के चाय नाश्ता कैली, भर गया हमारे पेट सबके बतिये सुन के। घर में तो हमार आवे के मने नहीं करत है, जब आओ तब चार बात सुने के मिलत है, जब आओ तब। ऐसे जो जिउ कचा जाए तो छोड़ छाड़ के चला जाओ घर दुआरा पर। अच्छा जाए दो झिनकुआ के पप्पा, जाए दियो, जहाँ चार बात तो रहा तो तहाँ खटकबे करत। का करबो अब, तो आओ बैठो, चाय नाश्ता कर लो तब चला जाइए। बनाए है चाय और पकौड़ी, आओ खा लो, आओ। ठीक है, निकालो, आई था हाथ गोड़ धोई। चल रे बहनी, चल यहाँ से चल, बैठ के ओसारा में अपन खावा पिया जा। यहाँ बैठे लायक नहीं बाटे, मेहरी भतार हरदम खुसुर फुसुर, खुसुर फुसुर करत रहत हैं। सुनब तो बोलबे करब। चल, चल, चल यहाँ से चल। हाँ अम्मा, चल। ललका, पहले तू कुल काम छोड़ के ले जाओ दखिनहिया के बंगले की दिखाई दिहो, ओकर दवाई वाई बढ़िया से कराए के कह दियो आज दिन भर आराम करी, उठी ना खटिया पर से। ठीक है, हम संझा ले आ जा। ठीक है जीजी, जा अपने आराम से, और हम संभाल लेब दखिनहिया, जा तू। हे ललका जीजी, लाओ चाहवा छान दियो, पी ली, हमरे बैठ नाई रहा, सोवत हम जाई, अब तनी आराम करी, बहुत तेज से हमरे चक्कर आवत है। हाँ दखिनहा, छान देते चाहवा, पी लो, जाओ तू आराम करो पी के।